बुढ़उआ नहीं देखात है यार, का जानी कहाँ चला गा है। पीठ गोरू बांधे हैं दुगो बउआ। ए, हिलवा जी कर रहे, चुप्पे बैठ के। ए स्वामी। का? कहीं जा माता ही सामान ले आवा। कौन सामान? अरे, कि फेयर लवली ले आवा। भैंसी के, गाय के गोबर पड़ा है, पोत ले। बड़ी फेयर लवली वाली भाई है तू। ओसे करिया हो जाब। करिया ना, वैसे हो जाब। लौके के नाही ज्यादा उड़न। दिमाग की खराब कर। कुछ नहीं, रख मुझे। ज्यादा उड़ा जिन, तोका बता देता ही हम। रोज इनके लगा लगा का तो फेयर लवली ले, हट ये जा। पैसबे नहीं करे भाई। जा। अरे यार, कहीं टहल ले। घरे रहा तो कतो बाऊ, कतो मेहरारू, कतो केउ, जीव भी आ जावत है। फिर कौनो दिनवा शिकार हो जइबू, कौनो दिनवा शिकार हो जइबू, हमसे मिलबू हमार हो जइबू। ये तो खातो नहीं है यार। अब अकेले कहाँ जाई हम? हमारे समझ नहीं आवत है। चलते ही पेड़वा के तरह बैठे, देखा जाए। हेलो सोना, आज तो बहुत नीक लागत है। कजरवा कैसे लगाऊ हो? हमका पता बा। ठीक है, ठीक है, ठीक है। का? अरे तोका कहे ही ना, भैरवन के मेलवा। के बे? हमका देखाई देता, सब आई जाता। बुआ तू ना। हम बुआ रे? पिछवारे वाली। सवेरे सवेरे छह चूतिया बनावत है। अच्छा, सब बात छोड़ा, एमू कहाँ घूमत आ जीजा? अरे यार, बहुत बिबिया पर है ना, इसे घूमे चला है। हाँ। मुँह लहाए देबे। हाँ। अरे, यह जौन बतलात है। नाही, तू दीदी से बताए देबे। ना हमका लहउबे सारे, तो हम सही सही बता दे, बाबू बता दे, सारे हुलिया हो जाबे। जिन बताया जीजा, तोका संझा की नंबर देबा। हाँ, ठीक है, नंबर दे दे हमका। नंबर? हाँ, नंबर। हाँ। हाँ, तू नंबर दे, तो बाकी दिसंबर और जनवरी के हम खुदे कर लिए। ठीक है। हाँ, तो सारे का चौक भनक पड़ी, जानू ले है फिर। हाँ, बताओ बा जीजा। ए, हाँ, हाँ, हो गया है। हम कराटा सीखे का रहे। राटा? और राटा ना सारे, छत वाला पंखा। का सारे, आओ चलो। निरहो, ए निरहो। हाँ। अच्छा, संजनवा घर में अकेली में है का? और बतावा। और सब बढ़िया है। कहाँ गई रहुआ रे? तो गाँव में है। दुल्हन। ये फुफ्फा। ए दुल्हन। हाँ फुफ्फा। तो निरहुआ का आवाज नहीं लागत है, कौनो और है का घरा मा? का होता है? कुछ नहीं फुफ्फा, वो चलो घर के बाहर, वो चली बात होए। और केउ रहन का? नहीं तो फुफ्फा, हम अकेले बैठे रहिए। नहीं, हमका तो आवाज लाग के और बोलत रहा नहीं। का फुफ्फा, तो गलतफहमी होती है। गलतफहमी नहीं, पहले चेक करो। का हो? तू वहाँ एमा लुका घुसरू बैठा, हाँ? पहले एमू ना आवा, एमू आवा, एमू आवा, एमू आवा। जा, तहे रुक बे। हाँ, तो एमू ना आवा। हाँ। तो तू का करे एमू आ रहे, पहले बतावा। अरे हम तो आ रहे, हम तो मान ले, हम तो ही हमेशा रहत ही, हम आ रहे हैं। और तू का करे यहाँ घुसरा, पहले हमका बतावा। ज्यादा अगर का का तू करे ना, गाड़ी दे हो जा मनाई फिर, तो सही से रहा। मतलब ज्यादा अगर कतौ आवाज निकरी कि आ रहे नहीं, तो जान ले अभी ठिकाबो ना करे। अरे भाई। फुफ्फा अगर कतौ सुने, तुरंत ही भाई के तोरे भाई दगाऊ ना, सीधा आँखी की मारा, सीधा पिछवाड़े के अरे घरे। भाई। तो ध्यान दे। नहीं भैया जी, मारा बहुत। अगर आवाज निकलेगा, निरहू, अगर खबर मिली, जान ले तू। फुफ्फा कौन बताया फुफ्फा? अरे दुल्हन, का बतावा, ये इतना बड़ा गुंडा लग बैठा है, हमरे बस में नहीं रहा है। बताया जी फुफ्फा, नहीं जाना ताना सीधा आ जा तूफान। नहीं, हम न बताउब, हम न बताउब, केहू से न बताउब। अच्छा। हम जात ही अब। जा, जा, जा फुफ्फा, जा, अगर कौनो दिन आवाज निकलिस ना, सीधा आर तो या तो पार होइन जे तुमरे। अबे, हाँ जी। इतना सारे बतलात है। का तू फूफा? अरे, पहले तू हमका ई बताओ, तू कहाँ हा? ए फूफा, कैसे तोहरे पसीना छूटत है? पसीना के जिन पूछा, ये दिन भर उड़नबाज एकदम से भा है। हाँ। घरे का हाल चाल नहीं पता रहा कि का होता है घरे में, का नहीं। अबे तोहरे पसियाना बहत है का? हमार हालत जिन पूछा, हमार हालत एकदम आतम चला गो होई तो। का बहुत दाल चुक गया का घरे में? नहीं, आज हमार फेल होए वाला रहा नहीं। हाँ, बच गए। कुछ बताओ क्या कि डायलॉग मारत है हियाँ हूँ। अरे हम डायलॉग नहीं मारते, सही बतावत नहीं। घर में संजनवा के साथे पोंगवा घुसुआ रहा नहीं। तो जाके हम पकड़ ली, हमें लगा दी कनपटी पर पिस्तौल। हमार तो जान ला बच गए, नहीं तो हम तो वहीं निपट गयो होइत। निरहुई बरे भागत चला आवत है, तू हियाँ उड़नबाज होत है, वहाँ मेहरारू उड़नबाज होती है। सुना तो है। हाँ, तो फूफा घर में का करे गए रहे हैं? अरे, हम तो हमेशा आवत जात है यार, चला। सूरज फिर वह बात करे। चला, हुआँ घर अब देखा भैया का चिल्लात है, इनका का? ये तो खुदो पहिले से लबलबान है। हुआँ तो बोला भी नहीं कुछ। हाँ? हमका बताया जी, बताए हैं। हाँ, हमका अपने हिसाब से। ए संजना, संजना। हाँ, स्वामी। का करती है घरा में? बहरवा देख लेवा करा आई के। आइए, स्वामी। आवा। तो का हम बताई? का हो, स्वामी? पूछो नहीं, का करत रहू? बैठी रहे हैं। का तो पोंगा देखा रहे हैं का? हमका का पता, स्वामी, कौन पोंगा या पोंगी? अरे पोंगा पोंगी जैसे जान पता हो, जानबे नहीं कर तू। का कौन से कुछ काम रहन, देखा रहन का? हमका नहीं पता, अब जाने जहाँ हुआ, जहाँ नहीं। ऐसे बताओ। तू घूमत रहा कि हम घूमत रहे? हम तो उड़नबाज है, ये है, तू बतावा। हम घरे में बैठी रहे हैं। आ रहे हैं घरे में ना? कहाँ घरे में आ रहे हैं स्वामी, के कहता है? हम कहाँ करी? तोहरे कहे का होत है? तू तो बहरे घूमत रहा, तू कैसे तोहरे चार घरा में सीसीटीवी कैमरा लाग बा, ठीक है? कहाँ स्वामी नहीं आ रहे हैं? अब आपन आदत सुधार ले, बता देत ही। के बताइस तोका, पहले ये बतावा। हमका केहू नहीं बताए, हम सीसीटीवी कैमरा लगाए ही, हम सब देखत ही, चाहे जहाँ रही तुम देखत रही का होत है, वो आपन आदत सुधार ले। ये नहीं बताए जो उनका जरूरत ही है। चोरी वाला सीसी कैमरा लगाए बाटे। सीसी नहीं, बोतल कैमरा लगाए। ना, नहीं ले यार, लबा लबा सीसी और बोतल कैमरा है। अरे यार, निरहू बेटवा, अब इतना हम नहीं पढ़ा लिखा है कि सब सही सही बोल जाबे, समझा करा तू तो। पढ़ाई के समय में छेड़ी हाँके न चराए न तो का होए, का हो तुम? हाँ। नहीं आके देख ले। अच्छा स्वामी, चला। कहाँ रे? आओ, चलो, बताओ, तुम घर में। चल, चल। हमारा तो हुआँ काम नहीं ना, हमारा तो बाहर काम है। का है, बताओ? तू का है ना स्वामी, तू आज बहुत नीक लागत है। सही में? हाँ। मैं झूठ बोलती है? नहीं, झूठ नहीं बोलत ही। अरे नीक तो हम पहिले से रहे, का कहबू तब है। मगर जो दिन गुस्सा जात है ना, जैसे हाथी के पूंछ लागत है एकदम। मारा बात चिटिक जाबू। स्वामी देखा, हम चिटिक जाब, फूटू जाब, फिर हमसे ऐसा मजाक नहीं करा। भाई, ये सहुरवा देख के तो हमार माथा फेले रहा था। माथा फेर रहा था? हौ का। अच्छा, और बताओ स्वामी, कहाँ कहाँ गए आज घूमे? बहुत दूर दूर तक का रहे। स्वामी तई जब मर्द से मेहरी लड़बे करी, तो भतार मजा बहरी मरबे करी। तू बहरे मजा मारा था? अरे तो तू लड़त रहबू है 24 घंटा हमसे, तो हम का करब? ए स्वामी, एक बात कही? का? नहीं, हम ना कहा, तू शर्मा जाएगा। हम कही? हाँ, कहा। कही ना कही? कहा। कही ना कही? हम ना कही? नहीं, हम कहा था कही ना कही? अच्छा, ई बतावा, हाँ। तू कहाँ गए रहा? पहले हमको बता दे बस सही सही। यहीं तो रहे, एक पुल है, ये सरैया के नरवा में पहा पूछी, हो कहाँ? कौन सरैया पुल के नार में रहा तू? अरे वाह, वही नरवा में का रहे, वैसे बैठे रहे और देखत रहे पहाड़पुर नाइट शो के वीडियो। कब देखे रहा तू? चली हम खाना वाना बना ली, नहीं भाई मांगे लग जाए। हाँ, चला खाना बना ली। जा। कैमरा जौन है, खाना बनवती है, वही बनाए के धर देंगे, छोप के बाद खवावे वाली है हमको।